नीक कियो जौन चली आयो। लेकिन एक बात ना समझ में आवत है, तू तो हमेशा सूट सलवार और साड़ी पहिरत रहो, आज कैसी मैक्सी टाइप के कपड़ा पहिर के आए हा? अब अपने जीजा के हथवा काहे पकड़े हा? हाँ दीदी, जीजा पीछे पड़ा रहे कि चला घरे, चला घरे, रहा हमरे हियाँ काहे रहत हू, तो हम चली आएन। मतलब, केस हमरे घरे रहा? अरे चला घूमे टहरे आए होबू ना, कि हियाँ रहे ताए केस, हम समझे ना बात। और केस दोनों जने एक दूसरे के हाथ पकड़ के आए हा, यह ना समझ में, शरम वरम ना लागत तोहरे? अरे दीदी, तुहे नाई पता, जीजा पिछले महीना हमसे कोर्ट मैरिज कइले हैं। 6 महीना होइगा, हमरे ऊपर एस फिदा हाँ कि पूछा ना, कहा नाई मानत रहे। अब हुआँ बम्बई में हम अकेली रहत रहेन, तब से गए लई आए, यहीं कमरा देवाए, यहाँ बाजार में रहत ही रहेन। अब पीछे पड़ गए कि हम दुई जगह का खर्चा न दे पाइबे, चला हमरे घरे रहा। ई का कहत यहा बहिनी? Court marriage? वह तुहसे किहे हैं, कब किहे हैं? हाय राम, ई सुने से पहिले हम मर काहे नाय गएन भगवान। तुहे बम्बई से लाए के बाजार में कमरा देवाए के राखे हैं। हम तो बहिनी मरी गएन। हे रमवा, ई का कई डारिस ई बनवरिया। का होइगा दुल्हनिया, का होइगा? का होइगा? काहे मुड़वा उड़ा पीटत है? काहे चिल्लात है? और ये तोहार बहिन यहीं आया है? काहे बनवारी उनके हथवा पकड़े हैं? ए अम्मा, तू सुन के बेहोश होइ जाबू। अब हमार जीव ना बचे, हम मर जाब। ये हमरे बहिन के साथे कोर्ट मैरिज कइले हैं। 6 महीना पहिले से ओकर से पीछे पड़ा रहे। 1 महीना पहिले के बम्बई से लाए के कमरा लइके राखे रहे, जवन हम रोज पूछत ही रहन कि रात भर कहाँ रहे, दिन भर कहाँ रहे, का करत रहे, और तू सब हमका कहा कि बिना मतलब शंका करत हैं। अब हमरे जियरा में जौन चलत रहा, वह बतिया सही होई गए। ये हमरे बहिन से दिन रात फोन मिलाए रहे, तो हम सोची, चला सढ़ुआइन अही, सढ़ुआइन अही। हम नाई जानेन कि ये दुइनो जने मिलके हमार मूड़ काटत हैं। हम नाई समझ पाएन अम्मा, हम बउरही के बउरहिन रहि गएन। एनहू के शरम नाई लाग तनिको। अरे यार राम, ई सुने से पहिले हम मरि काहे ना गए? ई बनवरिया भगवती गाड़ा निमहुर गाटा दहिजरा के पूत, ई हमेशा से परेशान कइके राखिस। ई पैदा होते काहे न मरि गा? हम सोची इतनी उमिरदार होइ गा, एकरे ऊपर झुठहिन मोटकी इल्जाम लगावत है, लेकिन हम का जानत रहेन कि यह तरीके की करत है। ऐसे हम बहुत परेशान होइ गएन। तै हट बगल, एके आज घुट्टिन दबाई देई, छुट्टी पाई संतोष कइली। अरे तोर तो अब कुछ मतलब रहिन न गा, जब ई दूसरे करत है तो जाए। एका लाओ आज हम चढ़ा एड़ा मारी, गिरिन जाए, बेहोशे होइ जाए। हे अम्मा, ई बतावा, अबहीं तक ये गाँव देश में यारी लुक्का छिप्पी खेलत रहे, तब हम का कुछ कही तो पूरा घर हम्मे लड़त रहा। हम जानी चला आदत ही होत है मर्दे के कुकुराए वाली, दरे दरे कुकुरात है मर्दा, एहरी झांकत ओहरी झांकत, का इतना बड़ा फैसला कोई ले लेत है? अम्मा तुम्हें बताई, 6 महीना से 1 रुपया ये हम्मे नाई देते हैं, घर का खर्चा ना, साड़ी धोती कुछ ना, कैसे हुआ झिनकुआ तनी मनी पैसा पठवत अम्मा तो घर के खर्चा चलत है। हम बहुत दुखी होइ गएन, हम जानती रहेन कुछ ना कुछ ये घपला करत हैं। अरे त हट आगे से, आ रास्ता छोड़, तबे इनका दोनों का हम मारे भर के दम हिम्मत रखी थे। आज इनका हम मारिन डारब दोनों जन का। और तू नानी हमार अपने सग्गी बहिन के घर उजाड़ के धई दियो। तनिको लाज शरम नाय लाग कि तू अपने बहिन के साथे ई का करत यहाँ है? वह तो मर्द है, कुत्ता है, और तू आपन बियाह मर्द छोड़े बैठी है 4 साल से, केहू का ना पाओ तो जीजे का फांस लियो। हे अम्मा, ओके गलती ना आय, सारी गलती हमारी आय। हम ओका जबरदस्ती केहेन है, उ ना तैयारी रही, उ 100 बार कहिस हम अपने बहिनी के घर ना उजाड़ब। ए, वे कितनी भली है, हमें सब पता है। जब भली होती अपन बियाह मर्द न छोड़ के टहरती, अकेल बम्बई में न रहती, सब कुछ जानी थी। अब काहे तू कोर्ट मैरिज किया है? चक्कर सक्कर तो दुनिया चलावत है, बियाह करे कौन मतलब बनत है? सही बात है अम्मा, इनका अपने बहिनी घर उजाड़त शर्म ना लाग। अरे तोहसे नीक त पुरबहिया है, तू बहिन के नाम पर कलंक पैदा होइ गऊ। तोहसे नीक पुरबहिया है, जौन की यही गांव में रहत है। बड़े जने ओकर 4 साल से पीछे पड़ा है, ओकर मर्द बहरे कमात है, लेकिन मजाल का है कि हंसी मजाक तक का रखत है रिश्ता, लेन देन तक बस। कौनो मतलब नाहीं ना कि इनके साथे कहूँ इधर उधर देखाए पड़ जाए। तै तो बिल्कुल सवत ही पैदा होइ गए। सवतिये बन के आई गई बहिनी, ये तो हमारी कोखिया क माई के हमरे अपवित्र कई दिही। का हमार माई जानत ही रही होइहैं कि ये बड़की बच्ची घर अब छोटकी बच्ची बिगाड़ देइहैं? माई बाबू हमार सुनिहैं मरी जइहैं, हार्ट के मरीज हैं। हम ई दुख ओनहू से नाय कह सकित। ये घर दुआर छोड़े भागी रही, बम्बई रहती रही। जब से ये छोड़ी गई तब से हमार बप्पा हार्ट के मरीज होई गए, माई के हार्ट के बीमारी होई गए। आ इनका तनिको जरब नाई ना शरीर देखत यहाँ, और कपड़ा पहिरावा देखा तनी इनके। तू चिंता ना करा, रोवा ना तू बिल्कुल बड़का। इनका तो हम ठिकाने लगाउब दूनो जन का। अबे मरी ना ही, अबे जिंदा ही। अबे हम बूढ़ा बुढ़ऊ बैठा ही, ये का सोचे यहाँ? इनका इतना तसीहा देब कि यहियाँ से भाग जइहें। आ ई कुकुर पैदा होइगा हमरे कोखी में। हम तो अपने कोखिए का कोसत यही। हम कही थी, अगर ते कोर्ट मैरिज के है तो कागजात दिखाओ हमें, ओकरे बाद हम तोहका घर से बेदखल करी। अब रही बात हम पतोहू और नाती का, ओका हम पाल लेब, तोहका अब्बे हम ठिकाने लगाई थी। दिखा दो ना इनको कागज अम्मा को, सबर हो जाएगा। कागजवा तो वकीलवे खियाँ है। फोने बात करो हमार, कवन वकील भगवती गाड़ा, उछिंद गाड़ा, निमहुर काटा, तोहार कोर्ट मैरिज कराइस, बतावा हमें। वो कहता नंबरे ना आया है अम्मा। सीधे सीधे बोल दे झिनकुआ के बप्पा, कागज दिखाई द्या। अब अम्मा हो, अगर ये केहे होइहैं तो इनका बेदखल करबू, ना आज हम जहर खाए के मरब। या तो घर में हमरे बहिन का लइके रहिहैं या तो हम रहबे। तू चिंता ना करा, कुल जमीन जायदाद हमरे हाथे में बा, बुढ़ऊ के हाथे में कुछ नाई ना, समझत या ना? तू तनिको फिकिर ना करा, हम सब कई देबे। आ ये का सोचे हैं कि हम यह घर में अनरीत चले लागब? ये बड़े जा होई के कई के लाए दूसरी, काल का दुई बेटवा हाँ वहू करिहें, दुई ठी नाती हाँ वहू करिहें, हम ही पीढ़ी दर पीढ़ी बर्बाद थोड़ा होए देब। अपने जियत जिंदगी हम इनका बेदखल कई के करब, या तो ये तुरंत बताई दें सही मामला का आवा। अरे दीदी, जीजा और हम मिलके आपको मजाक कर रहे थे, आपके साथ प्रैंक करने की कोशिश कर रहे थे और आप हैं बुरा मान गई। हाँ दीदी, कोई ऐसी बात नहीं है। जीजा ने कहा चलो तुम्हारी दीदी को हम डराते हैं, इसलिए हम लोगों ने ये प्लानिंग की थी। आपको कैसी लगी हमारी प्लानिंग? हमें इतने से सबर नाई ना, कसम खा झिनकुआ के बप्पा। अरे झिनकुआ का कसम यार, तुहका ऐसे छोड़ देब? फालतू वाली बात करत हू। हाँ, तू ना जानियो कि इनके ऊपर बहुत बड़ी मुसीबत पड़ी गए। ये हुआँ बम्बई में कमात खात रही, हुआँ से इनके नौकरी छूट गए। तो ये परम हमें फोन की कि हमका जीजा 4-6 महीना के शरण द्या, तो हम कहेन ठीक है, चली आवा। फिर हमहू एनहू मिल के फोने पर ई प्लानिंग करेन कि चला तोहरे दीदी का डेरवावा जाए। तो वह बात या, अब तू खुश हो जा, जाए खाना पानी लावा इनकी ताईं। ऐसा कुछ ना, यहीं रहिहैं 2-3 महीना तोहरे साथे, फिर इनका काम शुरू हो जाए तो ये चली जइहैं। अब तो तू हमरे जीव में डर पैदा कइ देहे हा। चला ठीक है, अब यह एक निगरानी हमका राखे के पड़े, कौनो बात ही नाई ना। चला, चला दखिना खाना उ पानी वानी लाई के इनका दई दे। अब हमरे तो शोक होइगा है, हमार जानो बीपी लो होइगा है। अब हम डॉक्टर के देखाई उखाई तब ठीक होबे। आज के काम दोनों जनी कइला। देखा दुलहिन, इनके बहकाए मा आयु ना, बेशक ये बेटवा कसम खाए ले हैं। मर्द होत हैं कुत्ता, केहू के भी कसम खाए लेत हैं। ध्यान दियो, चला रहिए तो कौनो बात ही नाहीं ना, रहे हमार रिश्तेदार ही, कौनो बात नाहीं, ठीक है ना? चला खवावा पियावा और इनका अपने लगे पहुड़ाई बैठाए। हाँ, यहर वहर नजर होए ना पावे। अरे अम्मा, किस नादानी वाली बात करत यहा? अब एक जगह छूट गया तो ऐसा नाहीं ना कि हम हर जगह आपन ईमान खोए ही। हमहू अब शादी करे वाली यही दूसर। हमार बातचीत चलत यह, चला तोका मोबाइल में वीडियो फोटो उनका दिखाए दी, वीडियो कॉल कराए दी, विश्वास न होए तो। वह तो कहत हैं कि 2-3 महीना बात बन जाए तो हम चली जाबे। ई बात तो तू अच्छी किहो, जवन ई फैसला किहो, बहुत अच्छी बात यह कइला, तोहरो घर बसे, हमरे सबका सुखी हुई, कौनो बात नहीं। चला बैठत जा, खात पियत जा। देखत आ भैया लोग, यह होत है। हम जानत रहन मटकी हमका तनिको नाय मानत मुहात, लेकिन देखा, एक जगह मामला परा और मोटकी कैसे रोए रोए मर जाती है। एका हम अंदाजा चाहत रहन हमका कतना मुहात है, लेकिन आज हमार जीव जान गया कि हमका बहुत मुहात है। अब हम एकरे साथे गद्दारी कभौ ना कर सकी। आप सबका वीडियो कैसा लाग, कमेंट जरूर करिहें।